हाँ माई, पालगी। और का हाल बा? हाँ? का होत जाता? ठीक है, हाँ, इधरो ठीक है बाटई। अच्छा, भैया आवत हन खिचड़ी लइके? अच्छा, ठीक बा, चला ठीक हउआ, हम अब तनी तैयारी उयारी कर लेही। ठीक बा। अच्छा, चला अब तब जैसन होई बतैया, ठीक है? कंफर्म बा? चला ठीक हो, आवत हन। चला ठीक हो, आवे। फटाफट, हमार भैया आवत हन। जी। का हो? हमें एक चीज चाहत रहा। का चीज चाहत बा? अच्छा, आज कैसन बहुत मगन भई हो? अरे, आज हमार भैया आवत हन खिचड़ी लेके। अच्छा, तब इस बहुत मगन भई हो। हाँ हो, हमार भैया आवत हन खिचड़ी लेके, तनी हमहू साफ सफाई कर ली। अच्छा, चला ठीक बा, तनी हमें बिंदी दे दे, हमनी के लगाई तनी बिंदी, चमकम उमकम हमहू दे। बिंदी का यार, हमरे लगे बिंदी हइये ना बाटे, अब हमहू जाते ना, तोरे लगे होते तनी आके भिजवा दे, हाँ? चला ठीक बा, अच्छा, हम चलते हैं। हाँ, तनी हमके लेट होत बा। मांगे चली गई हैं। एक तो हमरे काम इतना ज्यादा पड़ल बाटे, हम एक जने मांगे चली आवत हैं। बिंदी दे दा, बिंदी पता नहीं कहाँ से दे इनके हैं। हटा। जल्दी जल्दी होई गल कुल। फटाफट। चला। का बड़की भौजी, का करत हऊ? का हो? ये मोबाइल पर टिपत रहे। ये तोहरे छोटको जने ना बहुत खुश हैं हो, ता कैसन? का बा? का करे छोटका के लगे गरम? हमरी ओरी आजकल ना हो, तुम्हारे लगे बस छोटके के गई रहे बहिनी, उनके लगे बिंदी आने, तो बिंदी ना आए, हम तोहरे लगे देखे, खूब खुश रहन बहिनी, खूब मगन रहन। नहीं पता बा कुछ? नहीं हो। अरे बहिनी, उनकर भैया आवत हैं। भैया आवत हैं? हाँ, तुम्हें कुछ पता नहीं बा का? तोरी मोरे माई हो, लखा अब का करी, बड़ी खुश बाटी। हमार कुल मलिकाना ठोक देइहीं बड़की दीदी देखन। और उनमें मतलब घर में कुछ ना बा। भैया अपने बस खुश हैं, कूद रही हैं, कूद रही हैं। पता नहीं, गए रहे, बड़ी खुश रहे, वहीं से गए बिंदी आने देहे नहीं चले। चला ठीक बा, जा देखत हैं, बड़ा खुश। का हुआ है छोटका? का दीदी? बड़ा दुआर हुआ का होता? जगह का? हाँ दीदी, तोहे ना पता का? बताओ हमें। लागत तो भुलाए गइली, हमार भैया आवत है ना, आज खिचड़ी लेके। खिचड़ी लेके आवत है? हाँ। लगत कलिए तोहे पता होए। अरे नाही दीदी, अबहे my phone करे रहे तो काहे लगी है, तो हम कहले चला ठीक बा। अगर हम कुछ खाइए ना, का बनाई खियाई, मत तनी मंगा दा। हाँ? तनी हम झाड़ू लगा। दादा, अब कहाँ से मंगाई? तार तो भैया निकल गई घरे से। के जाए, बहुत दूरी बजारे बा, के जाए? अब एकर मतलब मेहमान आवत हन तो फिर खाना उना ना बनी का? हमार भाई आवत हन। हमें बताओ तू, तू आई के हो बताई गई है। आज लस देने का तो से? नाही, लस ना दी ना, कहत रही ना, लेकिन हमरा ई समझ में ना कि कब तू घर दुआर साफ बनाओ, देखत है, का बनाए हूँ? कुछ बनाओ? अब कुछ बनाए ना, ना है दीदी, अबे जल्दी जल्दी बटोर वटोर ले, तनी मंगा दा भैया, फोन पे कह दे, तनी लिया दे। कैसे मंगाई? मंगा दा, केहू से कुछ मंगा दा। इसमें देखा देखा तेलो नून कुल खत्म हो गल हुआ। झाड़ू तो लग कैसे मंगाई? बतावा। अब केहू से मंगा दे तू ना, तनी। जा तो कहीं लेके आवा। हाँ। मंगाई? अब कैसे मंगाबू? तू बड़ी हऊ, तू जानत हऊ कैसे मंगावे के, जा तोही ले ले आवा ना। जो बटवाई ना करा तो जानू कैसे मंगाई बतावा? तोहे पता रहे, हमार भैया तुम बताए ना सकत रहू, हाँ? अब का जानी भट्टा दारू चल जाइए कमाए। बड़ा रुआब से बोलत हो, कमाए चल जाइए, इतना रुआब दिखावत हो। का रुआब न दिखाई का? हमार भैया आवत हन। तार भैया आवत हन, जा बना खिया दी, तार भैया आवत हन। हम जाबो अब ना, हमार हाथ गोड़ पिरात बा, तबीयत ना ठीक बा, जाबो बना खिया दी, हम जाबो अब ना। तो ठीक बा, हम अब फोन लगाई के कह देबा कि हमें जाना कि हमार भैया आवत हन खिचड़ी लेके, न घरे में तेल बा, न नून बा, न कौनो सब्जी बाटे, हम काऊ बनाई खियाई? अब जाना कि मुँह पिटाई का? जा मंगावे चाहे जैसे मंगावे, हम चलत हई बैठब, इंतजार करब, हमार भैया आवत हन। अब तो हम बस बैठ के इंतजार ही करब, कब लोग आवे, हम देखब। अरे बप्पा रे बप्पा, साला बड़ा थकाई आई गइल, आवत आवत उतना दूर से। गाड़ी खोला खाला, चला पहुँचा फट से। मइयो हमार कितना भारी नावेला सरवा, का बताई। उठाओ, उठाओ। अरे, घर क्यों ना हो, का हो? अरे भैया आ गए का? अरे भैया आ गए भैया। भैया पा लगी। खुश रहा, खुश रहा बहनी। सामान भाई भर देला। हाँ, रुका, कुछ चल, निकाली। का बा, रखी सरवा, थक गए, साला का बताई हम। ला भैया, बैठा। ला, बैठी। बाप रे बाप, इतना माई गाज देला, पूछा जी। भैया, पानी पिया। मम्मी फोन आला है? हाँ, फोन आयल रहा। हाँ। कहत रहने भैया जात हैं खिचड़ी लेके, त हम कहली चला ठीक बाटे, भैया आवत हैं त का बताई भैया, हम तो हैं। आ जब से हमार जेठान सुननी है कि एकर भैया आवत हैं, तो जान इतनी बर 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 बर, इतना एक से एक मतलब हर देखी बियाह कर देला है हमार, हमके लिए जरते ना आइला। का बताई बहिनी, सब देख के अपन शादी के सब देखा के घर दुआर देख के चला ला, उसके अंदरवा से। ओहे हे छोटका, आवत देरी नाई, पानी दाना दुहो पिए नुए, बस भूलिए करे शुरू कर दिए। का कहे? कैसे नहीं कहा तो नून तेल ना भेज है, कुल अगर भाई बताओ शुरू कर दिया। को भैया, जब आवत जब ना बाटे तो का कही? को भैया? बोला। पहले इनके समझदारी बात बतावे के था 2 दिन पहले ने। बता दे, बताई, ना बताई का? जब माई अब फोन करी ना तो हम कब 2 दिन पहले बता जाई? ये बात सही है। हमरे मम्मी फोन आजे कइले रहनी, हमरे समनवा कइले रहनी। हम आई भी तुरंत, ए नहीं, नहीं, हम तुरंत बतैली है कि हमार भैया आवत बाटे। तुरंते बताऊ है, हमसे वो बताई गई है। के बताए रहल तोसे, हैं? रिंका बताई गई है। रिंका बताई गई है, तब आओ हमरे लगा पूछलू तो ना कहली हमार भैया आवत हन। पूछे के तब ने बताऊ, हमें भैया अगर तू आई बैठ गया, 5 मिनट घर बताए, आई बैठ गया दुआर, हमें दे दे कहाँ से आई सामान? चला, कौनो बात ना हो, थोड़ा झगड़ा झगड़ी मत करा। समय हो। कौन ला पूछ, हमारे गुस्से लागत तो है देख के। तो हमके बाद में बताए बाबा, पहले भैया के चल जाए दा हमरे। बाद में कब तो अब्बे में तब का बाद में तब। वो तो कहा बाद में बताई। हाँ, अब्बे में पहले, तो बाद में थोड़ा झगड़ी झगड़ा जिन झगड़ा ना भैया, इनकर आदत खराब बाटे। बताओ, चाहे ना, नहीं भैया, बताओ, चाहे ना। नहीं, बियाह कर दे है, ये लोगन बस लेवे खातिर मुँह बाय रही है, इतना, इतना, इतना मुँह बाय रही है लेवे। चमका जी इतना, इतना, तो से बोला देख बात है, एकदम मार जिंदगी किसी है, कुछ नहीं है। मोरी मिर्जिया का बताई। बस, बेटा, छोड़ लो। जा भाई, शांत रहो, कोनो बात नहीं, सबके घर की समझा था, कोनो बात ना, हम भाई जा भाई, सबके घर की बने रहो, जा था। ना, नहीं, ये बैठे रहा। ना, हमके लेट होतो, जाए के ने कहूँ, सामने हम, मतलब, संगे हम लोग साथ में पहुँचा भाई। चला, ठीक बा, जा। चला, ठीक है भाई, हम जाती घरे, तू सब अपन मिलजुल के रहा, ई कुल का त्योहार के समय में झगड़ी झगड़ा कइले हो, तो बताओ, ठीक है भाई, शांत हो जा, समझ बुझ के रहा करा, का करे, दूसरे हमके परेशान करे। चल बहन, हम चलत ही तब, ठीक है? ठीक है भैया। ठीक है। हम जा- आज नहीं हम बताई देन के चक्कर में हमें अपने भाई के सामने रोए पड़ल है, ओ हे। का हुआ? भाई के हमरे देख लेलू है तो तोरे गर्मी पाई के गल, हैं? तो गर्मी पाई गई है। इतना गर्मी तोरे के नहीं रखती, सही ना करला। हमार भाई देख लेलू तो लगलू कुल उड़े जान है कि हमके रोआवे लगलू भैया के सामने, अपने आप के। गावा, कर गावा, एकदम बज्जन हऊ, एकदम नारंग हऊ। तू बज्जात हऊ देश के। बोलू जी। का बोली ना? का बोली ना? का बोली ना? बताई थे। जा फोन करके बता दा। बताई भाई, छोटी जा, बहुत बौरा जा, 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 बता दा। छोटे को बताई है, छोटे को बताई, छोटे को मेहर है, है। भाई, कैसे तू मेहर कहू? काहे तू मेहर कहू? मेहर कहू है। तो मेहर हऊ। काहे तू मेहर कहू? नाहीं तो काहे बिना तू मेहर ना हऊ? काहे तू मेहर कहू? बतावा पहले। हमसे लड़े में तैयार काहे तू लड़े भी काहे के, काहे मेहर कहू? तू मेहर हऊ। मेहर हऊ। आज बड़की दीदी ना हऊ। आज हमारे इज्जत करना। आज आज से हमार तोहार रिश्ता खत्म। बोलो जी हमसे। आज से तोहार हमार रिश्ता खत्म। मर जा। तू मर जा। तू सड़ जा। तू सड़ जा। आज से तोहार हमार रिश्ता खत्म, हम जात हई।